चला यार। अरे चला का यार? हाँ? मर्दवा नहीं ते। हाँ, इतना बढ़िया कपड़ा पहनी है, इहे कुल ढोवे भी ना। के है भैया? अरे यार भैया, हम लड़किया के जीजा है मर्दवा, तू के है? राजू, हमहू जीजे लागी। कहो यार भैया, कबहू देखाना ना यार। हम उनके फुआ के लड़के हैं। अच्छा, फुआ के दामाद है। हाँ। अरे भाई, हम उनके चाचा के यहाँ के दामाद है। ए मर्दवा यार मारे, हाँ, भगवान करे भाई, सात दुश्मन हो तब ऐसन सार ससुरार नाई दे यार। मर्दवा जब से के आए है, देखा था कितना खटवावत हन। हम सब दामाद है, बतावा, झपिया ढोवत है। हम जात रहे जाना सबेरवा, तो लड़किया के भैयो, बड़का भैयवा रहा, कहा थे जीजा धई के तबई जाया, अगर जाए कोई ते। अब बतावा भैया, हम चलिए, हाँ, झपिया ला दी, अलमारी ला दी, आए बोड़िया ला दी, चार ठे रसने के, वहाँ ना लदवाई जाई ना, तो अपने अपने मेहरारुअन के मुँहा फूले लगे कि हमरे भैया के ससुरारी गया, लादा ना आए। ए भाई, खड़ा भाई, बतलाने से कुछ तू कहे ना, देखा पसीना से हमहू तर रही, तू जमन भाई आपन आपन अपने मने में लेहे रहा, लादा। लादा का करबा भैया, दुख तकलीफ देखा ना जाता, साढ़ू साढ़ू है ना। हाँ, अब तो हो गए साढ़ू।